गवनवा दीहना ये राजा सवतिनिया के नाय। अरे वाह रे झिनकी, तू तो बहुत बढ़िया गाना गावत हियो। अरे बड़की जिज्जी, हम्मे गावे के यहाँ बचपने से शौक रहा, लेकिन बचपन जब खतम होइ गवा तो शौकियो खतम होइ गए। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुम्हीं से मैं प्यार करूं। अरे बड़की जिज्जी, ई तो हमरे कल्लुआ के बप्पा का आवाज लागत है। लागत है बम्बई से आइ गए का? अरे झिनकी, लागत नाई है, साक्षात प्रगट होइ गए। अरे पिछवा घूम के देखो तो। अरे हाँ जिज्जी, ई तो हमरे कलुआ के बप्पा हुए, आइ गए कमाए के बम्बई से। आय, लेकिन ई मेहररुआ के हुए इनके साथे चश्मा उश्मा लगाए? अरे कल्लुआ के माई, खड़ी होइ के ताकत ही का हो? लाओ थरिया में पानी वानी लाओ, गोड़ ओड़ धो इनके। पानी लाई, इनका गोड़ धोई? ये तहार बहिन हुए का? ए कुकुरियो, जबान संभारी के बोलियो, ये हमार बहिन वहिन नाई, ये हमार नईकी मेहरारू हुए। अरे, ई तू काव कहत हो? हम तहार मेहरारू होई, जिया जागत बैठी हन तोहरे आँखी के सामने, और तू बियाह कइके दूसर मेहरारू ले आए हो। हाँ हो, बियाह कइके लायन है, दोनों जने बम्बई में बियाह किहन है, पढ़ी लिखी है, तोहरे निहायत घसछोली नाई है अंगूठा टेक। अरे, उ तो हम्मे देखाइन पड़त है कि तू पढ़ी लिखी मेहरारू लेके आए हो, आन्हर कोढ़ी। देखो कैसे आँख वाँख खोलवाए के लेके आए हो, करिया करिया चश्मा लगाए हैं। बेबी, ये कौन है जो मुझ पे इतना गुस्सा कर रही है? एक तो इतना तेज धूप है, मुझे प्यास बहुत तेजी से लगा है, क्या एक गिलास पानी भी नहीं मिल सकता मुझको? हाँ कुकुरिया, तुहे अब्बे एक गिलास पानी नाई, लाई के जहर दे देबे, जने खाए के सुलंठ जाओ। ई तू नीक नाई किहो छोटे जने, जो चिंकी के बप्पा जान पइहैं कि बम्बई में तू दूसर बियाह कइ लिहो है, तो यह जाने रहो कि घर में बवाल होइ जाए और बाट बखरा होइ जाए। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। अरे बड़े जने, हमार जिंदगी बेकार होइ गए, हमार बियाह करवाए के हमार पूरा जीवन सत्यानाश कर दिहो। का भरे झिनकी, काहे रोवत हिउ तू? हमार जिंदगी बेकार होइ गए बड़े जने, हमार कुल सत्यानाश होइ गए। अब हम न जियब, हम जहर माहुर खाए के मर मुराई जाब। बक बउरही, मरे मुरावे के बात नाई कीन जात। कौन एस बात होइ गई जौन तू मरे मरे करती हो? बताओ, ओकर समाधान कीन जाई कि बस हरदम मरही मरे लगाए रहत हो तू। अरे बड़े जने, अपने भाई के देखो, बम्बई से ही दूसर मेहरारू लइके आए हैं, हमार सवत लइके आए हैं, हमार सवत। बताओ, ई एक्के घरा मइहाँ कैसे रहबे यही मेर के? अरे भक पागलाओ, कौन मेर कैसे रहबो? दोनों जनी बहिन बहिनी से रह लियो एकदम। हे नेबूलाल, अब तू ढेर बोलत हो, ई तू ठीक नाई किहो है दूसर बियाह कई के। ई समाज में हमारी इज्जत है, मारो नकिया हमार काट के धइ दिहो, माटी में मिलाई दिहो। का तो बहिन बहिन रह लियो, अब ये दूसर बियाह कई के चली आवे बिहान का कहें, तोहरे दोनों जने भाई भाई ऐसे रह लियो, कैसे लागी तुहें? देखो भैया, हम तूसे फालतू में बहस नाई करा चाहित। हम बियाह कई के मेहरारू लइके चला आए है, तो रहब तो यही गौंवा में। सुख से रहइ देबो, तो सब जने एक परिवार यस घर में रहा जाई, नाई तो हमार जौन हिस्सा हसिया हुअत है, हम्मे दइ दियो, हम अलगे रही, हम दोनों परानी अलगे बनाई खाई। देखा तो बड़े जने, ये दोनों परानी होइ गए और हम अलग होइ गए। अब हम और हमार लड़का केकरे सहारा जीबे? देखो छोटे जने, तू ई नीक नाई किहो है। आज तक अपने खानदान में ई मेर केउ किहिस नाई है। यही में छिनरा केउ नाई निकरा रहा जौन में तू निकरो है। जहाँ से इन्हें लायो है, वहीं जाए के कह आयो, नहीं तो मार मार के तुहें खलियाए लेबे। तहार बड़ी भौजाई होई, आज तक तोरे ऊपर हाथ नाई उठान, लेकिन जहिया मारे लगबे, उस दिन तुहें मार के तूर डारबे। ई तो नाई होइ सकत भौजी, हम इनसे बियाह कई के लायन है, अब जब तक रहब यनही के साथे रहब, इनसे अलग तब्बे हुआ जब हम मरब या ये मरिहैं। अब हमरे दुई जने का अलग करा चाहत हो तो उठाई लियो बंदूक, दोनों जन में से एक जने के दाग दियो, तब्बे हमरे दुई जने के साथ छूटी, नाई नाई साथ छूटी, हमरे सभे साथे न रहा जाई। छोड़ेंगे ना अब तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। मरते दम तक, मरते दम तक, छोड़ेंगे न अब तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। हे भैया बहनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हो तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिहो और कमेंट में जरूर बताओ कि वीडियो आप सबका कैसा लाग।